पियास के मारा हमार जीव जात हा, तू हियाँ का करे आए है? पानी लावा जल्दी, पीब। पानी ना लाए। बोला मैं तो कहा, पानी नहीं लाए। हाँ? चक्कर आवत है का हमरे? नाहीं, चक्कर ना आवे देबै, खाए पिए ध्यान देबै, लेकिन हथवा बहुत पिरात है, का करी भगवान, बहुत पिरात है। लेकिन अबे आए नाहीं ना एक जने, इनका आवे दा त आज इनका हम हाथ गोड़ तोड़ दी थी। पीट उठा, हम आधा धान अकेले पीट जाए तो ना आवत, अइहें तो ना, आज इनका हम बताई थी, आवे देता इनका। आराम करी, पिरात तो बहुत है शरीर, लेकिन का करी अब। खूब धान पीटे, धान पीटत पीटत ना गोड़ ओड़ हमार एकदम, जौन इतना गोर रहे लेकिन करिया होइ जाते धान पीटत पीटत। देखत है, इतना गोर गोर हमार हाथ रहन, इतना गोर मुँह रहन, सब करिया होइ जाता है। का करी अब, कौनो न कौनो हमका क्रीम लगावे के पड़े, हमका लागत है। पानी लेके अबे आइस नाही। धनवा ना पीटबे का? तू अबहीं का करे आए हा, पहिले ई बतावा। इतनी देर से हमार खोपड़ी गरम, यहाँ हमसे बोला जिन बस तू। हियाँ पहिले। पियास के मारा हमार जीव जात हा, तू हियाँ का करे आए हा? पानी लावा जल्दी, पीब। पानी ना लाए। अरे मर्दवा, फिर हियाँ का करे आए हा तू तेल ले? आय? हियाँ तेलवा कहाँ मिले? ज्यादा बकही तो का आ जावे लागी है। पियास के मारा हियाँ जीव जात है, दिन भर सुबेरे से दुपहरे से खटत है पूरा खेते मा, पूरा धान अकेले पीटे है। अच्छा, और जौन 1-2 मिनट हम पीटे रहे हैं? 1-2 मिनट पीट के तू बड़कई आपन गिनावत है, पानी नहीं लाया, हमार जीव जाता है। बहुत बुद्धिमान लेकिन आजकल तू दिखाता है हमका। बुद्धिमान नहीं दिखाब ना। अच्छा, ई का बाटे? लाठी। दिखावा। और ई का करे हम? उठाया। इहे उठा गिरावे लागी ना तो का हम आज, रुका तो बताई। छोड़म ना तो का आज हम। अरे, छोड़म ना तो का आज। हाँ, ई छै, ई छै, ई छै मार, ई छै का मार। आज पानी नहीं लाए, पानी नहीं लाए तो, पानी नहीं लाए। पियास मारा मनई जीव जाता है तो पानी ना लाऊं। पहले चला, अमुन भाई। अरे छोड़ दे इनका, के पकड़ी हम पीछे, छोड़ दे इनका, हम गोड़ तोड़ डाली आज। चला। बैठा पहले। रुका, गुस्सा ना लगवाया बस। रुका, बताओ ताई। हाँ। पानी हम लाए रहे, तो का हम देखत रहे कितना पियासा है। देखा था कितना पियासा है? हाँ। जितना कम पियासा रहे ना, ओसी ज्यादा पियासा होगी। मनई के जीव जात रहे तो देखबे, चेक करबे कितना पियासा है। पानी लेके आई, तू पी ले, तोका दिखाई कितना पीटे यार धनवा। रुका, बता। बैल बुद्धि है काई? हमका लागत है पागल है, हमका लागत है सनक ग बाटई। मनई मर जाई, चेक करत रहे, पानी का लाए है, हम बाद में देबे, बतावा। ले, पिया। पूरा पानी खत्म होके चाहिए। बस करा अब। अब धान दिखाओ कितना पीटे है, चला। अबे अउ पियासा है। ले पीबे, ले। हम पियात ही ना, हम पियात ही ना। चला अब, चल बे। चला तोहका आज दिखाई दी कितना पीटे है हम। चला, चप्पलिया उतार दे। हाँ, उतार देते हैं। आज तोहका ना दिखाई दी कितना धान हम पीट चुका है। दिखावा ना। हाँ, चला आओ दिखाई थी ना। हाँ, पहले एह कोन एक पूरा धान, एह कोन एक पूरा धान, और ओह कोन एक पूरा धान, सब हम पीटे हैं। तू का पीटे है, पहले ही बतावा। इतना थमाइन पीट के कर रहे हैं। का के है? तब का? हियाँ आवा तो बताई तोका। एह कोन एक के पीटे रहन? हम। ओह कोन एक के पीटे रहन? हम। जब तू ही सब पीटे रहा, तो हम का पीटे रहे? तू इतना कुछ ना पीटे रहा। दिन भर से हिम लाग है, बतावत आ कुछ नहीं पीटे है। हियाँ ना बैठा हो बे, हुआँ ना आवत आ, बतावत आ। बैठा है। तब का? कल सुबेरे 3 बजे दिखाओ तो कैठा कितना हम पीटी थी। हाँ, दिखाया। कम से कम ना एक दाईं तो इतना तो उठाउते होबे। जौने दिन इतना उठा लिया ना, हाँ। बताया। चला 3 बजे तोका दिखाउब आज हम। हाँ, चला। हाँ, चला। एक ही चला, एक ही। चला तोका आज हम 3 बजे दिखाउब। हाँ, चला। आवा, चला। हाँ, आवा। आवा, तोका आज हम बताई थी। कहाँ गए? या ही। अच्छा। चला सोई। रुका। का है? हमार बेइज्जती करे है ना तू? तोका आज हम बताई थी। इतना धान हम पीटे और गिनावत है आपन। तो गिनाउब ना जब और ढेर के ना हमसे 13 9 22 ना करा करा। जब पीटे आई बताउब ना। हाँ, पूरा दिन पीटे। कल सुबेरे 3 बजे बताउब तोका हम। हाँ, ठीक है, जल्द बता के बताया। रुका पहले। का? एका साफ करा पहले। एकदम बढ़िया से क्लीन, एकदम चिकन होए के चाही, समझा? हाँ, साफ करा। साफ कर दे एकदम बढ़िया से। का रे? का भा? ई कैसे साफ करता है? एकदम शुद्ध चीज या ई साफ करे वाली। शुद्ध चीज या? मरऊ में एकदम शुद्ध है और साफो करे। का हो का? एकदम पी ना भाई, रखो का? सपन ना देखबे ऐसी राती में। अच्छा, सपन ना देखब? हाँ, आराम से सोबे। कर, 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 साफ कर, सपन ना देखब तो सही है। बस कर, चला सोई। हम एका लेबै, हम एक ऐसी सो। हेलो, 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 हाँ भैया, लाइनमैन साहब। अरे भैया, थोड़ी देर के लिए लाइट काट दीजिए ना। अरे भैया, वो गर्लफ्रेंड के घर आया था। अरे भैया, 500 रुपये ले लीजिएगा प्लीज। अरे भैया, गर्लफ्रेंड के घर आया था, उसके पापा आ गए। अरे दौड़, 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 दौड़। दौड़। अरे दौड़, दौड़, दौड़। भाग। भाग, भाग, मार। भाई मार, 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 मार। भाई, उई, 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 उई। काहे मारत हा? काहे कौआत रहा? हम कौआत रहे हैं? तो? हम कौआत रहे हैं? हाँ, कहता। अरे मार, मार, मार। हेलो, हाँ भैया, लाइनमैन साहब। का कौआत रहा? सोवा, सोवा दाम का। अरे यार, जौन तथवा पहुड़ा बाटे ओका फूंक दे। बच्चे, तू बारे रहा था, आवाज देख ली थी। हाँ, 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 ठीक है, रखी। हाँ भैया, हाँ। अरे, कौनो तनिको दिक्कत नहीं है, बार द्या। हाँ, हाँ, बार द्या, बार द्या। अरे, बार द्या भैया, रखा तो है। हाँ, बस, ठीक है। का गंदा था। ए, ए, हट। हमरे मुड़वानी की चप्पल के रखी सी। बार बार कौआत रहत का करी? हम कौआत रहे हैं? तब का? हमका कहत हा, जौन तक खूब पहुड़ा ओका फूक दे, बार क्या? हम कहत रहे हैं? तब का? ठीक है, सोवा। अब की एकर सब रक्षा ना। पहुड़ा। नींद खराब हमार कई दिन बाटेन एकदम। अरे यार। पेशाब लाग गया, रुका कई के आवत है। लहर लहर खेती करे, छमर छमर पनिया, जम के करा भइया धान के किसनिया, छम छम करा भइया धान के किसनिया, धान के किसनिया। अरे, के आ भागी सो? अरे, ई के आ? अरे भैया, अरे भैया, अरे भैया, अरे, अरे, का बा? ये भूत बाटा है। अरे भाग, ये भूत बाटा है। भूत, अरे, अरे, सही बताती, ये भाग चल जल्दी, भूत बाटा है। अरे कसम भगवान की, भागा जल्दी, भागा भैया, भागा, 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 ये भूत बाटा है। अरे चप्पल सुबेरे ले जाए भैया, भूत बाटे, भागा, जल्दी भागा।